ना बहायो काका, हमें ना बहायो अब्बे। आज तू हमरे साथे बहुत बड़ा लंठई कियो, आज तो तुहे बक्सा बनाई, आज तोहार पसली टूट जाई, जाने रहो। सारे आज तोहार सेखी निकाल लेत बा आज, तै रुक। काका छोड़ दियो, तोहार पकड़ लेत है, काका छोड़ दियो। बगलिए हमहू बैठा रहन कुछ दूर पर, हम सब देखेन है, तोहार पनिया वनिया अड़ाई के रहा, तू वैसे चला आयो है बान्हि के लंगवट। हम मनइवन का 10 ठू पहरुआ दई के पठइब और तोहार आर्डर का इंतजार रही, तुरंते कोचब शुरू होइ जाई। बहुत गलत काम किहिस ई पुदनवा के लड़कवा। अब्बे घरा चली त तब एकर बताइत है, एकरे दाँत पेली सब्बे। सबसे लंठई चली, हमसे नाई चली। अब्बे इन्हें समझाइ दीत है नीक के। का भय काका, बहुत गुस्सान लागत बाटेउ। एक तो वैसे मूड खराब बा, तू और मूड खराब करे चला आयो। अरे बताओ तो सही, का बात बा, बताओ हम्मे। चल ठीक है, तो इतना जिद किहे तो बताइन दीत है तोका। गए रहन आज का नाव है शौचालय का, और जैसे बैठन तैसे ओकर पुदनवा के लड़कवा जौन है, ढेला बहाय के मारिस है। ये दूसरे से लंठई करत है, आज हमरे से किहिन है, लेकिन हमसे लंठई चली नहीं। अब इनके दादा के समझाई थे, अब चली थे। और वो छोट मोट ढेला नहीं, बहुत बड़क ढेला बहाइन है, जवन पीरा उठा है कि अब देख, अब इनके दादा के देखो अब। सही कहो काका, अरे वो पुदनवा लड़कवा बहुत कमीना है, ओका आज सोझवाए दिहो तो ओका खूब कस के। अब्बे कि तो वही रहिहैं कि तो हम ही रहब अब्बे। छोड़े ना काका आज वन्ने, चाहे आज तू फोन करके हमें बताओ, मनई तोहरे लगे हम भेजब, लेकिन ओका छोड़े ना सारे का आज। ठीक है, अब्बे फोन करी से तोहरे लगे, अब्बे फोन करब तब भेज दिहो तो दो चार पाँच मनई, 10 मनई। मनई नाई काका, हम मनइवन का 10 ठू पहरुआ दई के पठइब और तोहार आर्डर का इंतजार रही, तुरंते कोचब शुरू होइ जाइबे। लेकिन काका एक ठो समस्या बा। अब कौन समस्या फाट परा, बताओ। बतिया ई बाय काका कि जौन पहरुआ बाय भाई, बाय नाई हमरे लगा, ओका भाई हमें जाके परी बनवावे और कम से कम ओका लाग जाई 4-5 दिन, ओकरे बादे हम तोहे दे पाइबे का। यह देखो, इतना बढ़िया कौरा बरत रहा, आए पूरा बाल्टी पनिये कुरई दिहिन। जब नाई कुसु बस के बाय, तब काव हलकोरा मारे हो धई के। चल आइबो ना उनियस। नाही काका, वो बतिया नाई बा, हम पीछे हटे वाला होई मने? मनइवा तो हमरे हइये हैं, बस ये पहरुआ वाला दिक्कतिया बाझत रहा। अब जवन कहो तवन करी। आपन पहरुआ, आपन मनई, तू अपने लगे राखे रहो। और तोहरे असस मूस का, हमरे सब काव नाव है, वही मूस दनिया मा काव नाव है, रोटी बजा के फंसाई लेत रहन। काव नाव है, समझे हो पता नाई काव अपने आप का। अरे अभी तो उहे वाली हाल है कि तलवार पुरानी होई गए, फिर भी काठ उहे बाय, और जवानी चला के बुढ़ापा आई गए, तब वो ढाठ उहे बाय। बच्चा, अभी तू जानत नाई हो हम्मे। काका हो, हमरे सब पुराने जमाना वाला मूस नाई होई, समझो? अरे हमरे सब रोटी देख के बताई देते कि ई कौनो मूसदानी में धरा बाय कि कहूँ अंते धरा बाय। और तोहार हम चेहरवा देख के बता सकित है कि तुहें उनके पुद्दन के लड़कवा नाई मारिस है। लागत है ई देखिस का, हम तो खाली संकस कहत रहन, ई लागत है सही में देख लिया बा कि के मार के भाग है। अच्छा तब तुही बताई दियो के मारिस है। अबहीं तक तुम्हें हमार जरूरत ही नाई रहा, हमें मूस ऊस बनाए घूमत रहो। अब पहले हमें कहो कि तू बहुत बड़ा मर्दाना आदमी हो, तब तुम्हें बताइब हम कि के मारी के तुम्हें भागा है। अब तोहरे मनक संतुष्टि के लिए हम कई दी कहो, जब तुम्हें झूठे तारीफ करवाउब बा तो तोहार कई दीत बा हम। नाई तो झूठे तारीफ ना करो, हम जाइत बा। का हो काका, सुनेन शौचालय करत में तुहें केउ ढेला मार के भाग लेस है, तो सुनेन बतिया तो हमहू चला आएन इहे पूछे। तुहें कैसे पता लाग गई खबरिया भैया? अरे काका, तोहरे बगलिए हमहू बैठा रहन कुछ दूर पर, हम सब देखेन है, तोहार पनिया वनिया अड़ाई के रहा, तू वैसे चला आयो है बान्हि के लंगवट। ओकर आज नौवा बताई देतो तो ओका जाए तब्बे कूट दी, तब्बे कूट इन दी तो ओका हम। मने काका, तोहरे समनवा खड़ा बाय ऊ, और तू तब से परपंच किहो, तुहें पता ही नाई बा कि तोहरे समनवा के खड़ा है। यह रहा, का रे तैं तब से हमें बेवकूफ बनावत है, रुक तेका कूट दिया ही लागे तो। ए काका ना मारो, ना मारो काका ना मारो, अब गलती नाई होई काका ना मारो। तू हमें कमजोर समझे हो? अब्बे उठाए के भाई वहीं खेतवा में जाके गिरबो तू, एका जाने रहो, अब्बे बहाउते ही तू है। ए काका ना बहायो, नहीं बे हम चोटाई जाब काका, ना बहायो काका, हमें ना बहायो अब्बे। आज तू हमरे साथे बहुत बड़ा लंठई कियो, आज तो तुम्हें बक्सा बनाई, आज तोहार पसली टूट जाई, जाने रहो। सारे आज तोहार सेखी निकाल लेत बा आज, तै रुक। काका छोड़ दियो, तोहार पकड़ लेत है, काका छोड़ दियो। देखा तो काका, रसरी जरी गए लेकिन ऐठन नाई गए। देखा तो तोहार अबहू मजा लियत बाय। पूरा दहिया टूट गए और तू और आग लगावत हो। हम काका गोड़वा पकड़े कहे ना कि गोड़वा पकड़ ले काका, छोड़ दियो हमें। तोहरे ऊपर दया लाग गया है, लेकिन अबहीं तुम्हें दो तीन मुक्का और मार दी तब छोड़ब। काका छोड़ दियो, बहुत मार दियो तू हमें। काका छोड़ दियो, आज के बाद का ना होई लंठई बंद कर देब काका। आज के बाद हम असली में नाई एका हम सपनों में नाई करब इसलिए इस लंठई। आज के बाद तोरे अस मनई क हमें दर्शन ना हुए काका। चलो छोड़ो काका, जाए दियो। अरे अन्ने कम से कम हरदिया पिए लायक तो छोड़ दियो। हरदिया अब जाए का ना हो, तेल मलवावे और हरदी घोर घोर पिए खाली, बस जाए दियो, छोड़ दियो। ठीक है, जाए दीत बाय। देखिए सब भाई लोग, आप सबके साथ भी कोई लौंडा लफाड़ी ऐसा अगर हरकत करे, आप मेरी तरह ही उसे सजा दीजिएगा। तो चलिए ठीक है, मिलते हैं एक और इंटरेस्टिंग वीडियो के साथ।